जा हे दारू, तुहिन एक सहारा बाटू। अरे बाप रे बाप, छोली देत बा। अरे मोरी राम रे, तू छिनारी के कह दे, वही चाप दी लागत बा। जाड़ा कैसे कटे रजाई में, ओलरत बाटी। ठंडी चाप दी तो गोड़वा सोड़वा कुल बटोर के रहन आ जात बा। बस एकर इहे माल है, बिना गर्मी मजा ना आया। अब मेहरारू बहिक रह के गर्मी आवत बा, निकाल धई दे कुल, नाहीं साले झूठा लादे बाटे। जरा, एक त छिनारी मेहरारू गई बे, तस बबुओ धो चापे बाटे। जा सारे आलू रखाओ, लीलगा सारे कुल चल लइ गया है। आलू रखाई, ओकरे बाद गोहूँ रखाई। ठंडी में गाँड़ फाटत बा। तुहिन एक बाटो जवन हमें सहारा दे बाटो। जब ले तू रहबो, तब ले हम रहब। नाहीं तो हम चला जाब। मलवा के याद में पागल होइ जाब। मलवा को फोन नाहीं लागत बा। वो पता न कहाँ रख दिए बा मोबाइल। फोन लागत नाहीं बा। अब हमरे ठंडी उंडी नाहीं लागत बा। अब रात भर जब से दुख गई हऊ, तब से चापे हैं बाबू। जा सारे, जा सारे, आलू रखाव, गोहूँ रखाव। यहीं ठंडी में गाँड़ फाटत बा। बिना तोहरे कैसे हम रखाए पाइब आलू बतावा? जब ले तू बाटू, तब ले हम जियत बाटी। जौने दिन चली जाबू। का हो? का उहे करत हा? का उहे करत हा? का करत है? जड़ात उड़ात ना तोहरे? नाही राजू, देखा था, दवाई पिए है हम, टॉनिक पिए है ठंडी वाला। तो टॉनिक कौन है तोहार? अरे टॉनिक है, जानत है, ई सवेरे वाली है। छुआ जिन, छुआ जिन। खतम होइ गया का? नाही, छुआ जिन। ये टॉनिक से का होत है, गरमत है? देखा, ई 200 रुपये वाली है। एका पी लेबा एक घोंट, जान लिहे दिन भर एकदम गर्मी चापे रहे। हाँ। एक्को दुआ ठंडी न लागे। ई 300 रुपये वाली है। हाँ। ई संझा वाली है। अच्छा। अगर एका पिएबे तो जान लिहे कि रात भर एकदम गर्मी धइ कुछ चपान चापे रहे न, कि रजाई फजाई न ओढ़े के मन करे। हमरे बहुत जड़ात काका, देता न हमहू पीछे भैयाली। नाही, तोहे न देब। वहाँ घरे वाले तोहरे बिगड़िहे तब। अरे, ना बिगड़िहे, हमरे बहुत जड़ात है। ना बिगड़िहे? हाँ, बहुत जड़ात है। बहुत जड़ात है? बताया जिन, कक्का दे रहे न। द 200 रुपये। 200 ना, 100 रुपये बा, 100। तब रहे दे, तब ना मिले। 100 वाली दे ना। 100 वाली ना आवे। 200, देखी बा पैसा। हला। ई 100 रुपये के मिले? दे दे, लाई ली है। जय हो दारू महाराज, जय हो दारू, जय हो दारू। बोहनी भाई दे। एक बात बा। हाँ। 100 रुपये दे दी ना, एक ढक्कन, एक घोंट खाली लिहे, 100 रुपये के एक घोंट है, ओसे ज्यादा जिन लिहे। ले ले एक घोंट? हाँ, एक घोंट ले ले। 200 रुपये में एक घोंट चला। हाँ, अरे, तो दिने में 12 घंटा तक चापे रहे वह। बस करा, बस करा। अरे, ये कक्का, ये तो एकदम रुको, रुको, ऐसे ना जाना है। रुक जा। देखान, गर्मी। लागत सुटरवा उतारे के परे का। हाँ, ते इका तबे तो इतना महंगी दवाई है, 12 घंटा के एक घोंट लिहा, 12 घंटा चले। अरे कक्का, तो गरमाई ले आगे एकदम। और गरमाई ले आगे तो। हे, ऐसन करा, हे घेर्राव, जा, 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 घरे, घरे जा। घरे जा ना, तब है चपवाई देबा हमें। जात ही बहुत, जात ही हम गोमती में डुबकी। सारे कितना गरमात बा कक्का, बहुत देसी दवाई दे देहेन, एकदम सवा गरमाई ले आगे, एकदम गरमाई ले आगे। का हो? एक जने आए हैं, बहुत इनकरे जड़ात बा। कक्का, बहुत जड़ात बा। अरे राजू, ये लड़किया है, इनका लिया के चला आया। अब वह घरे वाले पता पइहें, धक चपिहें हमका। अरे, हाँ? ठंडी में का कहिया? ये इनके घर वाले बिगड़िहें ना? ना कक्का, क्यों बिगड़े ना, जड़ात बा कक्का बहुत तेज। देख, हमारे अबे तक गर्मी हमरे बहुत छटकत है, इनकरे ना तो चला गए ना तो ले मार कहाँ का की है? का? जैकेटवा? जैकेटवा तोहार दैया घरे। घरे का करे दैया? अब जब 100 रुपये देबा, तब जैकेटवा तोहार मिले। जाना कक्का, उहे 500 कहे है, एक घूंट हमारी दे दिहे। देखा, ई दिन वाली है। हाँ। एका लेबा, हाँ। तो 12 घंटा जान लेहे, एकदम गर्मी न गर्मी चापे रहे, देख देही है। हाँ। ई दोनों दिन वाली है। ई दोनों जवन है, ई रात वाली है। हाँ। एकर रात में पी जाए, एक घूंट चाहे एम्मे के एक घूंट मार लेबा, रात एकदम गर्मी देख चापे रहे तोहरे। हाँ, एकदम बिछौना फिछौना चाप कुल फेंक देबा। घूंट पियावा कक्का। पैसे लिए है या? हाँ, ले है। 200 तब एक घूंट दे। हाँ, एक बार देखी। अरे, आप पैसवा? तब का राजू, इनका घेराव लिया के चला, इनके लगे पैसे वैसे बटबे नहीं किया आपने। बाबा, 500 रुपया बा, देखा। हाँ। जय। अरे कक्का दा, बहुत जड़ात है हम जल्दी से। एक घूंट लिहा खाली एतना। ठीक बा। ज्यादा जिन लिहा ना, गड़िए से फेंके लगबा। हे, अब हाँ चापे शुरू कर दे, जिन सोचे कक्का नशम बाटेन। हे कक्का, पिया दे तो। नाही पियाए। ए, बस, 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 अरे बाप रे बाप। अच्छा चल, 500 दे है पूरा। हाँ। नासा छिनियारी सुरती खाए ले। कान रे? बचैया? हाँ, कक्का। गर्मी आई? हाँ, बहुत गर्मी आई है। अरे, दे, सुन दे, सुन दे। 100 रुपया में बाकी किहे बाटा, ओकरे बाद फिर चापे जात बाटा। साल वाला बतावा कुल। अरे, मत साल, मत गरमात एकदम, हाँ। स्वेटर उटर अपने क्या रखुल है? और का, एकरे में तनी ताकत बना। कहे रहे न लपेटू, गरमाई आगे। ला कुल। धरो, धरो, यहीं धरा। घूंट पिए तन काका। घूंट पिए तन। ला, एक घूंट ले ले। लेकिन इतना ही ले है। ऐसे ज्यादा ना आए। अगर ज्यादा लेबा ना, तब जान ले है। कक्का, हाउ का हुआ है? हाँ। अरे चाप दिए कक्का को लखाए सोचा था, कक्का नशा मारे से चाप दिए था तुझे। कक्का का एक घोंट और पिया हमें। अब आए और कस्टमर आइए तब का करब हम ये कही। हम ना जाने। ए, एकर का नाम है? एकर नाम लपेटू है। का रे लपेटुआ? हाँ कक्का। भाई चाप दिए ऐसे, ऐसे ना। दे हमें दे। का? मार दे दवाइया। का हम का ले हैं? अरे बाप रे बाप, का रे कवन गहकी लियाई जाए, धई चाप दिए तो मार को हमें दे। अरे का? मोरे राम रे। आज गर्मी आए यार, क्या गर्मी है रे। अरे, अरे, घरा लिया जाए, का लिया जाए, अभी से लिया जाए। अरे बाप रे, हमारे गौवा वाले क्या 12 घंटा चले, 12 घंटा चले चाप के। जा। जा। हाँ, बहुत गर्मी रहे यार। चला आज। कहाँ रहना, चला। हाँ, चला आज बाहर देखा था, हाँ। आज बहुत नहीं है। मसे के? हम दवाई दिहन तोहार कक्का, इतना निक दवाई दे दिहन कि गर्मी आ गई, ठंडी गई। देहे ना दवाई एक ठे। यार, कितना गर्मी बा। कैसे तुमने गर्मी लगा, बोले कहे बहुत जड़ा, बहुत जड़ा, सवेरे से उठत ना रहे, 10 बज गए उठत उठत तोहार साई के। गए रहे कक्का, वही रहन अपने छता पे, दहन दवाई एक ठे। छता पे कवन दवाई बिचात है? अब कक्का अरे। कहा तू सब छते पे जात गए, कक्का के लगे दारू पी पी I है, कहा ता दवाई एक पिए है। अरे टॉनिक दे रहन, गर्मी होके। टॉनिक दे रहन? रह दे तू सब मनई, यहाँ ना आई, अब जा। आवा, खड़ा रहा, खड़ा रहा। और तू अबे भगता ना आई है। अरे सरक गया, लड़कियन से बर्बाद करता है। का कक्का? लड़कियन बर्बाद करता है। कहाँ का बर्बाद कर ई कुल का हुआ है? अरे कक्का, ई तो जाड़क दवाई है। हमरे नतियन के दुनू पिया के भेजे रहा। जब तू रोज पिए थे कक्का, सझवा सबेरवा आइ के। अरे, हमार उमर होइ गई बा। तो नन्ना वो आपन जड़ात रहेन, हमसे कहन, "कक्का बहुत ठंडी चापे बाटे।" हम कहे, "एक एक पैक दे दिए इन्हन के, ठंडिये दूर होइ जाए।" अब हम तो उन्हन घर के रहे, घरे जिन जाए, लेकिन उन्हन दोनों चला गए भोसड़ी वाले घरे। अब करायन बवाल। ठीक बा कक्का, आजुक बाद उन्हन नहीं है, एकदम न पिया, अब तू जा। जाए? हाँ, एकदम कक्का जा, आप संझा का आ तब तुहूँ देबे। लड़कियन के जौन बर्बाद करता है तैं। अरे का हम बोलाए रहे तोरे लड़कियन के? उन्हन त अपनो यार हन, हेरत हेरत हम तो देखत है एकांत में बैठे है छते पे। कस्टमर हेरत है। कस्टमर ना हेरत है। अब हमार मलवा जवन है, वो फोन ना उठावत बा। हम वही के याद में पागल होइ गए, आपन एक संझा के एक सवेरे हम पियत रही थे। हम उन्हन के ना बुलाए। ई बतावा कक्का, इतनी ठंडी परत बा। हाँ। इतनी ठंडी देख चापे पे करेजवा में हरी जात बा ठंडी। करे सरबिया। हाँ कक्का। लड़कियन बर्बाद करत है और करे तैं कहूँ। भाई बर्बाद चापा ढोकरवा। ढोकरवा तो हाँ। गए रे, लड़िकन के पिए तू? ना यार। पिए तू? और का? ते सरबिया अरे कक्का, हमार कुछ नहीं गलती रे कक्का, रे कक्का, रे कक्का, जिन चापा कक्का। लड़कियन बर्बाद करते हैं। अपना जब आवा संझा सवेरे पिया सब नहीं। अपना संझा सवेरे अपना नहीं पिया था। हम तो बुढ़ा गए हैं, मान ला। उन्ने अबे पढ़ाई लिखे के उम्र आए उन्हन के। उन्हें लगे लड़कियां तो बोलिए दिखावा। उन्होंने सोच राज रहा, ना, ना, बाबा, ना, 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 पी लिया, राम, ना। और एका कुल बंद कर, लड़कियन के दिहे जिन कौनो। जाने गंगा, जा गंगा, तू जा। जाए? गंगा, माँ, जाए? अरे गंगा, चापा के, गंगा, चापा अरे, के। चाप दे ना, एका कुल हटा ना, पुलिस बुलाई, एका कुल हटा, पुलिस बुलाई ना। गंगा। चापा पर बही ढुकरवा ना, एका कुल हटा ना, पुलिस बुलाई। गंगा, हम लग जात बाटी कोले। गंगा, हम जात है, पुलिस जिन बुलाया। पुलिस उठा। ये गंगा भोसड़ी वाला आके मार गंगा बिगड़ा दिया तो। गरिया बच्चे। गंगा, गरिया, गरिया, गरिया। गंगा। हम लोग जात है, अपन कुल गंगा। हम लोग जात है, अपन कुल गंगा। भाई नाथ पुलिस बुलावत है, भाग। नहीं, गंगा, पुलिस। भाग नाथ पे बता, रुको, पुलिस बुलावत है। भाग, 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 जल्दी। नहीं, गंगा, पुलिस। आपन कुली कुल बटोर। हाँ, हम लोग जात है, गंगा, अपन कुली। पुलिस जब बुलाओ ना, पुलिस ले जा, क्या पे? जे, जे, गंगा, अब जात है, गंगा, अब जात है।